सजना तेरे प्यार की दवाई बन जाऊंगी, सैया तेरे प्यार की दवाई बन जाऊंगी, दवाई बन जाऊंगी, दवाई बन जाऊंगी, शादी कर लो मुझसे लुगाई बन जाऊंगी, शादी कर लो मुझसे लुगाई बन जाऊंगी। मोटका, करे में ड्यूटी मेकअप, लगावे में ड्यूटी लिपिस्टिक, हम पंचे फींची कपड़ा धोई ला दिन, भर के रखी दिन, नौकरानी के तरह लागी ही ना, कौनो इज्जत नहीं है घर में हमार पंचन के। देख्यो बहिनी, देख्यो हमें दोनों देरवनियन कही है, देख्यो, ऐसे तो गौनई गाइत रहन तो पुरवाई लेती नहीं, आज देख्यो बहिनी। का बात है बहिनी? देखे दूनन का मुँह बना है, देखी तई। मोटका, भैंसिया, गुस्सा लागत, करे चाही देरनियन का मेकअप, करे बैठी अपना, हम पंचे फींची कपड़ा घर बारेन के। अरे का हवै दोनों जनी आज मुँह फुलाए, गाल फुलाए बैठी हो? ऐसा तो बड़ी जल्दी गौनई गवाए लगतू रही जब हम गाइत रहन तो। का होई गवा दोनों के? का होई गा? गुस्सानी उस्सानी है से का हमसे? नाही बड़कई जिज्जी, हम काहे के गुस्साबे? हमार कौन अधिकार है गुस्साए का बड़कई जिज्जी? हाँ बड़कई जिज्जी, हमार पंचन का कौन अधिकार नहीं है घर में कुछ कहू का बोले से, अपन अपन काम धंधा से मतलब बड़कई जिज्जी। अरे काहे दोनों मिली यही बीती बोल बोल तू, का होइगा, का बात होइगा आखिर? अच्छा देखो, हम सजन हनी की लागी थे, दे गजरा लावा रहा झिनकुआ बप्पा संझा कहिया बजरिया से मंगायन रहे। का कहत वही का, चमेली क्या रहा, चमेली के फूल का गजरा है। देख नीक लागी थे लगायन है, देख बढ़िया लिपस्टिक लगायन लाल लाल, देख नीक लागी थे, देख मेकअप वेकअप करिया है ना। त बड़कई जिज्जी बड़कऊ लाए हैं गजरा, त बड़कउए कहिया देखाई दिया बड़कई जिज्जी, हम पंचे का करबे देखी के। अरे का बात होई गए दोनों जनी मारी आज तुनुंगा तुनुंगा मारिया बात करतू है, सुधे मुँहे बतलातू नहीं ना। अरे का होई गा बताई है कुछ? अच्छा चला ठीक है, हमका एक खबर दिए करही तुमका पंचन कहिया सजी धजी लई थे, मेकअप वेकअप आ तुम पंचे कपड़ा फींची हुआ, तो चलो जाओ थोड़ा मेकअप वेकअप कर लियो जाए, आओ बैग ले आओ पर्स टांग के, आ चलो चली बजारे, गोलगप्पा खवावे है सबका आज। सही कहे हमारी बड़कई जिज्जी, सही कहे, गोलगप्पा खवावे लई चली हो। बुढ़ंचा कहिन का कि बजारे चली जाओ? अरे बुढ़ंचा नहीं कहिन, झिनकुआ के बप्पा कहिसी, संझा कहिया पैसा दिहिसे और कहिसी जाए बजारे चली जाए, सौदा सुलुक लाए है और गोलगप्पा खाया। ओका पता है ना कि हमारा गोलगप्पा फेवरेट है, तो कहिसे जाए खाया जतना मन हुआ जतना। तो झिनकुआ के बप्पा पैसा दिहिसे, तो चलो तो दू जनिन कहिया खवाए दे वही पैसन से, आ हमहू खाए ले, 500 रुपया दिहिस, 500 कुली। आ चलो, जौन मन हुआ जौन खाए लिहे, टिक्की खाए लिहे, चाट, गोलगप्पा, पपड़ी सपड़ी, बर्गर, जौन जौन खाए को खा लिहे। चले, 500 रुपया में बढ़िया पार्टी हो जाए तीनों जनन के, तीनों मिली खाए खोई के बजारे से संझा कहिया तो आवा जाई। हम कहते रहे ना, हमार बड़कई जिज्जी हमका जरूर ले जाई जहाँ जाई जहाँ। चलो फिर जिज्जी कपड़ा फींच ले जल्दी से, तो चला चला जाए फिर तीनों जनी। देख्यो बहिनी, देख्यो कतना गलगल होई गई दूनो। सोचती रही होइहैं कि बड़कई जिज्जी सजी संवरी रही, हमका तो लई ना जइहैं जहाँ जइहैं। चलो मंझिलई जिज्जी जल्दी फींच लीन जा, चला जाए फिर। बहिनी लिपिस्टिक बढ़िया लागी कि नहीं? हमार बढ़िया पातर पातर लगाएन। ओका का कहत, ओट लाइन लगा ली का, ओट लाइन? ओका ब्लैक ब्लैक कलर का लाइन, ओट लाइन। जब आरी आरी लगाई जात होठवा के, बीच में हियाँ लिपस्टिक लाल लाल लगाई जात, आरी आरी ओट लाइन लगाई जात। त लगाई ले कही त ज्यादा नीकी लगबे, सुंदरी मुंदरी लगबे, त का पता गोलगप्पा वाला, का पता दो चार गोलगप्पा ज्यादा फुलकी खवाई दिए हमका देख के। मने कहे के मतलब कि जौन खवाई तो खवाबे करी, आ दो चार गोलगप्पा का पता बिना पैसन के खवाई दिए। ज्यादा मेकअप सेकअप करके जाई तो सही रही, देख देख के गिनती ना जौन है कि गिनी हमहिन का देखा करी, तो दो चार गोलगप्पा ज्यादा खा लिया भाई। हमारी बड़कई जिज्जी, हाँ, खूब मेकअप कर लिए, मेकअप कर लिए, तो फिर दो चार गोलगप्पा दुकान वाला ज्यादा तुमका मुहाए मुहाए खवाई दई। बड़कई जिज्जी बहुत सुन्नरी मुन्नरी लागी रही, तुम कहू के नजर न लागे बड़कई जिज्जी। अच्छा चला चुप्पे चुप्पे चला जाए, नहीं तो फिर नंद लोग जान जइहैं तो अपनी पूरी पलटन ले लिया है। हाँ, 500 रुपया तो दी झिनकुआ बप्पा चोराए के अम्मा से, और कहिस कि जाओ तुम पंचे खाया जाए तीनों जनी मिली देवरानी जेठानी, और जौन है कि कहू से बतायो ना बहनी हुन से, नहीं तो अपन पलटन छाछा सात सात लड़कवा लेके चल दिया है तो 500 रुपया हुर रह गए, पता ही ना चली। हाँ बड़कई जिज्जी, चलो चला जाए जल्दी जल्दी। शकुंतला दीदी, ई कहाँ तीनी मिली चली? का जानी कहाँ चली, पूछा तो जाए भला। अरे कहाँ चली भौजाई लोग, तीनी की तीनी जनी बेग वेग टांग के? लियो, जाए का डर रहा है, नहीं गई। ससुरी हमार पीछा न पिंड न छोड़ी है। शकुंतला दीदी, इनकी शकलन का देख के लागत है कुछ गड़बड़े मामला, हमसे चुराए लुकाए के हम पंचन से जाती रही कहूँ। जाइत रहन बजारे, घर मा जौन है कि सौदा सलूक नहीं रहा, त हम कहेन जाई ले जाए। झिनकू क बप्पा देहिस रहा रुपया, कहिस रहा अपन बजार से जौन जौन तेल मसाला, लोन, हरदी, मिर्चा जौन चुकिगा हुआ ले आओ, ओइका तो टेम नहीं रहत है, त हमइन पंचे जाइत रहन लावे। अच्छा भौजाई, तो चला फिर हमहू पंचे चली, साथे अपन टहर घूमि अउबे, ले अउबे। अरे तुम काहे का परेशान होई हो नंद लोग, हमइन पंचे ले अउबे, काहे का यहाँ में पाछे पाछे लागी रहतू, हम पंचे ले अउबे। अरे नाहीं, एमा परेशान हुआ कौन बात भौजी लोग, चला हमहू पंचे चली, साथे मिली ले चले, कि जान बूझ के नहीं ले जा रही कहूँ भाई, खवावे पियावे के ना पड़ जाए कहीं। भैया रुपया द्याबे भए होइहैं अपन गोलगप्पा खाए खातिर, गोलगप्पा तो फेवरेट है हमका पंचे क पता है, तो द्याबे भए होइहैं खातिर ना ले जाती होइहैं कि जइहैं तिन्हा पंचे क हिस्सा लगवावे परी। ई भतार काटा बड़ी जल्दी गेस कर लेती कि गोलगप्पा खाए जाती। अच्छा चला फिर, यहाँ है तो चलो, चला फिर जौन सौदा सलूक लेबे लेबे करबे, जौन गोलगप्पा खवाई देबे, चलो। देखे शकुंतला दीदी, देखे बात सही है निकरी, गोलगप्पे खाए जा रही, मेन तो उद्देश्य वह है गोलगप्पे का है, बजार जाए का मतलब। चला फिर हमहू पंचे चली साथे, फिर अपन घूम टहरी आई, चला। चला अच्छा चला। देखे बड़कई जीजी, देखे नंद लोग कैसे गोलगप्पा खाए खातिर आगे आगे खड़ी है, हम पंचे पचहे रहि गए, ई सबसे पहिले पहुँच गई। हाँ देखित रे, देखित है, सबसे आगे है खड़ी है, खड़ी रह दे, खड़ी रह दे, सबका मिली, सबका मिली। भैया जौन है कि चार प्लेट एक और 10 प्लेट एक, 14 प्लेट गोलगप्पा ही लगाई दियो। 14 प्लेट? बड़कई जीजी, 14 प्लेट का करिहो, हन तो चारिन जनी। अरे छोटकी मंझली, हमा थोड़े से गोलगप्पा में पेट थोड़े भरत है, हैं? एक प्लेट में हमा अत्ता बड़ा पेट, अत्ती मोटी है ना, हथिया हैसी हम है ना, भैंसिया हैसी हम है ना, तो एक प्लेट में कहाँ भरी? 10 प्लेट हमारी खातिन, और एक एक इनका पंचन खातिन, सबकी खातिन, तुम्हारी पंचे खातिन लगवाए रहन। आखिर झिनकुआ के बापा पैसा दिहिस तो सबसे ज्यादा तो हमहिन खाबे भाई, हमार मनसवा पैसा दिहिस ना। आ एक एक प्लेट तुमका पंचन का खवाई द्याबे सबका। अरे जा बड़कई जिज्जी, 10 प्लेट। देखी शकुंतला दीदी, इनके शर्मा नहीं लागत है। 10 प्लेट अपना खइहैं, एक एक प्लेट हमका पंचन का खवइहैं, देखे। अरे चला ठीक है, भागे भूत के झटइये भले। ल्यो जी, आप लोग खाओ, आप लोग के गोलगप्पे आ गए। चलो भाई, खाओ नंद लोग, छोटका मंझिला औरी तुम पंचे खाओ, हमका सबसे बड़ी प्लेट लगई है भाई, खाओ तुम पंचे। चलो खा लीन जा, जौन मिले नहीं, यहाँ ना मिली है, हाँ? ज्यादा कानून वानून करे के जरूरत ही नहीं, खा ले चुप्पे मुंह दबाए के। ला भैया, हमार प्लेट लगाई दियो, बड़े के लगाया हमार प्लेट। लियो बहन जी, आपका प्लेट लाग गए, खाइयो। आह! पानी तो बड़ा चटपटा छोटकी मंझली। अरे नंद लोग, परसंग आए कि नहीं गोलगप्पा हियाँ के? हाँ भौजी लोग, बहुत बढ़िया परसंग आए हैं। हाँ बड़कई जिज्जी, बहुत परसंग। माँ चटपटा चटपटा टाटारी खूब डारी है। ला भैया, 10 प्लेट दिया, हमार तो खतम होई गई। देखो दीदी, बड़ी जल्दी खा भई, चट्ट करी गई एक मिनट में। और सबसे बड़ी प्लेट लेके बैठी। चलो भैया, बता पैसा कत्ते भए? बच्ची, पैसा तो 500 रुपया होई गए कुली तुम्हार। हाँ दिया बड़कई जिज्जी, दिया, जल्दी चली घर है। नंद लोग आई, दिमाग लगाई, नंदे लोगन से निकरवाई पैसा। हाँ दिया भौजी, दिया, जल्दी फिर चला जाए। का भवा बड़कई जिज्जी, दिया चला जाए फिर 500 रुपया। पैसवा नहीं ना भाई, पर्स लइके उठा के चलियन, पैसवा भूलिंगन घर मा। अब का करी? बहिनी, पैसवा तो भूली नहीं, अब का करी? अब का होई, अब तो बर्तन धोवाई दुकानदारवा। अरे तो पर्स देख के लइके चलक चाहत रही भौजी, ऐसा नहीं चल दी हो। अब चलो बर्तन धोआओ। तो ठीक है, यह मंजूर है सबका, तो चलो सब जनी मिलके धोए दीन जाए भाई वही के बर्तनवा। अब का बतावा जाए? हाँ चलो, जतनी जनी अपन गोलगप्पा खायो नहीं पैसा तो आओ, हमार बर्तन धोआ पूरी ठेलिया के दुकान का। ए नाही बड़कई जिज्जी, इज्जत का सवाल, बर्तनवा तो न धोवा जाई जिज्जी, सब गाँव के मनई ऐसी बजारे हैं, का कहिहैं? अरे नाही, बर्तन वर्तन कौनो धोई, चलो 500 रुपया हम लिहे हैं, चलो दिहे दई तो इज्जत का सवाल है। अम्मा कहिहैं, गाँव यहाँ नाम अपने पंचन के घर का, का कहिहैं, इनकी घर के मेहरिया बासन धोती ठेलिया पइहाँ गोलगप्पा फ्री में खाए के। चलो हम 500 रुपया दिहे दई था। यह तो हम चाहते रहन बहिनी, इन्हन से यार निखरवाई पैसा। हाँ?